चली कौनो मुर्गा उर्गा हेरी, यक्को बिकाते ना है, कंपनी ऊपर से प्रेशर डाए ही, का बताई। वह खड़ा है सब है। चलो भकुआ बनाए के लिए बेच दी, दुई चार ठो बेच जाई, अपने इनकम होइ जाई। चलो। रवि। हैं? अरे काल गुड़िया है, आई जेवा जाग रहा, मौसम खराब है, का बताई? कहूँ जाहे नहीं मिलत है। ए भैया, good morning. Good morning, good morning भैया, का हाल है? भैया, एक तो हमार कंपनी ही मंजन के प्रचार करते हैं, तो सुन लेती हो के बारे में। अच्छा, अच्छा, अरे तो सुनाओ यार। सुनाई दो साहब। हाँ, का बात है, सुनाओ। सुनियो तू। अरे तब बने हो। हाँ, चलो। हमार चला हो। तो हमरे कंपनी जौन मंजन है, हाँ, हाँ, हाँ। हम लोग इंग्लिश में बात करते हैं, लेकिन हिंदी में बता रहे हैं हाँ ना, आपको। हिंदी में बता रहे हैं। देहाती लोग हैं। हाँ, हम लोग देहात के गाँव आए। तो जो हमारा मंजन है, हाँ भैया। हाँ, तो उसमें, हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। अश्वगंधा, हाँ। हाँ। लौंग, हाँ। इलायची, अच्छा। अच्छा। हाँ, जो दांतों के लिए अच्छा होता है। हाँ। हाँ। और मतलब जो सुगंध और असुगंधित पौष्टिक होता है जो, हाँ, हाँ, हाँ। सब कुछ रहता है उसमें। अच्छा, अच्छा, अच्छा। तो लेंगे आप लोग कोई? ले ले लाला दादा, ले ला। बक, का करी लइका? अरे लड़िका के मन है लल्लन दादा, ले ले। नहीं, नहीं, एक बार ट्राई कर लीजिए आप। अच्छा। हाँ। तो भैया ट्राई कर ले, लेकिन हमरे आगे कोई ड्राइवर है। कौन है? हे चुलबुली काकी, चुलबुली काकी, ओ चुलबुली काकी। का हुआ रे? या आए हैं नवा नवा प्रचार करे, बुग्गा फंसावे। नमस्ते काकी। खुश रहो, खुश रहो। कंपनी, कौन कंपनी ज्वाइन की हो? टूथपेस्ट वाला। अच्छा, अच्छा। हाँ। और ये का चकर बकर करत है मलिंगवा? अरे एक ठो मंजन बेची थे तो कही थे कोई लई ले एक ठो। ये कहा था लई ले लल्लन दादा। काकी जाने नाही, जतना सामान हमनिया क हुअत है, हाँ। वतरा सामान इनके मंजनवा में परा है। अब ई का चकर बकर करत है, मंजनवा में परा है, ऐसा है, ऐसा है, ऐसा है, ऐसा है। अरे लड़का है, हम तनी सुनत है कि का है, का नहीं है। हाँ। तो जतना जौन है ये प्रचार किहिन है मोर काकी, हाँ। वतरा सामान हाँ। सब इनके मंजन में परा है। हाँ। लेकिन हम मुँह मा हवन न करइबे। आय! हम मुँह मा हवन न करइबे मोर काकी। तो ई मंजन के बीच में हवन कहाँ से आएगा रे? तो जितना हवनिया के सामानवा है सब वहीं परा है, तब वहाँ का करबे, तब हवन नाहीं होइगा, सब भसम होइ जाई हमार बुढ़ापा। आई रे दादा, का कही, का कही जवन है। अब यह प्रचार करे आए हैं, वाकई में। ई तो में चैतनवा होय का? हाँ काकी, ए नवा नवा कंपनी ज्वाइन किया ना, तो हम कहें दो चार ठो ही लोग का बेच दी। तो हमा हवन, ए लियो चाहे ना लियो, लेकिन तू नास कटाऊ, हवन कस के मंजनवा से होई, हैं? तो सामानवा वहाँ परा है। अरे, वो मंजन करे वाला बात करत है। मंजन करे वाला? हाँ, हवन करे नाय कहत है। अरे, लई लेहो तो दुई पैसा हमरो बन जाई, नवा नवा ज्वाइन किहन है भाई। अब काकी जब बतावे जो, ए मोर काकी, नहीं हम तब ना लिया भाई। काकिन हमार करे, उन्हें हवन करावे अपने मुँह मा। या काका कहीं ले दिए। भाग जा ना उसको, भाग जा लिए। हाँ। भाग, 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 भाग। अरे हो देखो। काकी, सब गाहकी तो हमार भगाए दिहो। तब का करी? ई नीक नाई किहो। क्यों नहीं?